धोखेबाज। न जान न पहचान, मैं तेरा मेहमान आई शादी करे। वैसे पता नहीं का बतुआत हियो। कमीना है। जाओ। लाओ तूर के धइली, खाना बनावे जाओ तो एक्को लकड़िए ना रहा, गुस्सा लागत है। ई नाई कही हमार भाई है एक ठो कि चीर चार के धई दी, हम यहाँ सब तूर तूर लइ जाए के परत है। हैं, नहीं के। 2-3 महीना से एकरे पीछे लाग हन, लेकिन हाथे नाई लागत थी। आज एकांत में ही पक्का दिल के बात कहि देब अपने। का हो? हो क्या, का कहो तू? अरे वो नौवा तहार हम भूल गए ना। तो याद रखा करो। का नाव है? जब यादव है कहात हो, कहात हो भूलि गया ना। तो भूल गए तब्बे तो पूछित है। तब्बे पूछित है, हमार नाम है खुशबू। वहाँ दुनिया भर जानत ही नहीं, नमो नहीं जानते हमार। अरे भूल गए करिया। हम झपड़ियाई देबी कुल बात कहबो हम्मे तो, एका समझ लिहो। का करिया मने केका कही जात है? केका कही जात है? जेका आदमी ज्यादा मोहात है, उन्हें कही जात है। नहीं, तू हम्मे मोहाव ना, ठीक है, बस। तो काहे हाथ उठावत ही बगैर काम के? बगैर काम के? हाँ। तो ई शब्द ना बोला करो हम्मे। तब काव कही? हमार नाम है, नाम लइके कहा करो बस। अब यहाँ का करे आए हो तू? खुशबू रानी। हाँ, खुशबू रानी नाई नाम है, खाली खुशबू नाम है। अपने कही हुए हाँ। जब तू पगलुआ है तब काव कहि दी? अच्छा ठीक है, का करत हो? बिलगान ना है तोहरे काव करित है, लकड़ी तूरित है और काव करित है? बिलगात है तब्बे तो पूछित है। तब्बे पूछित है, हियाँ का करे तू आए हो का बताओ पहले? भाई बहाना मारे पर यार मामला गरम है। ए, ऊ भौरी लगा के थोड़े लकड़ी दे दियो तो। तो लकड़ी से भौरी लागत है कि कंडा से लागत है? कंडा से लागत है। मने तू आज तक ये तो नहीं जानत हो कि कंडा से लागत है कि लकड़ी से लागत है? ओ, गलती होइ गई, गलती होइ गई, कंडा से लागत है ना? नाही कहूँ। तो कंडवे दे दियो। हमरे भैंस ही, एक्को भैंस हमरे द्वारा देखा थो तू? भैंस नाही? हमरे नाही भैंस ही। तब कौन मेर के तू कंडा बारत हो? अच्छा, चोराए लावत होबो कहूँ से। चोराए लाइत है, खाली लकड़ी बारित है, लकड़ी खतम हो जाता है तो गैस पे जलाइत है। गैस पर जलाइत है। ठीक है। अच्छा, कंडा क भौरी नाही लागी ना? फिर उहे बतिया, कंडा क कौन मेर भौरी लागत है? पागल हो का? मने कंडवा के अचिया से ना लागी ना? हाँ, तो जाओ, तोहरे तो भैंस वैस रही। भैंस रही, लेकिन ऐसा हगते नाही भैंसिया। हगते नाही? हाँ। काहे, ओकरे बवासीर होइ गया है का? कुछ दिक्कत है, डॉक्टर देखावे के पड़ी। चला जाओ, तू पगलुआओ ना, मैं चला जाओ यहाँ से। चलो, घर में रखियो, कंडवा दे दियो भाई। हमरे भैंस नाही तो का हम दे दी कंडा? हमार भैवा देखी ना तो तू का लतियाई ढारी का समझ ले। अरे का लतियाई है, कहूँ हुआ गलत काम करित है? कहि देब कि ऐसे ऐसे कहत रहे। का ऐसे ऐसे कहत रहे? जो नबीन का कहे है। काव कहन? काव कहन, भुलाई गयो। चलो दे दे, चलो। कहाँ से दे दी तुमका, खत्ती जाई चोरावे? अरे तो चोराए लेती तो का हुआ? तू कहे दुई भौरी दे दी अब ना? ना, हम भौरी ना खाए, जाओ। हम खाए के होई तो हम लगाए लेब अपने घरे। ठीक है? तुम नाहीं देबो? जब ना है तो कहाँ से दे दी? जाओ महाराज, आए जाते कि एक लोग दिमाग खराब कर दिए थे, हैं नहीं कहे। ए बहिनी, हियाँ आओ तो। का हुआ भैया? हम जाए थे मामा हियाँ, काल आए, ठीक है? और का करे जात हो तू? काम है, तुका हर काम बताए के जाई। तो खाना खाए लो तब जाओ। हुओं खाना मिली। हे भैया, एक बात नाहीं जानत हौ? का? घर से खाए के निकलो तो बाहर भी खाना मिलत है। ओहो, तू तो बड़की साइंटिस्ट बन जात हो, एकदम ज्ञानी बाबा बन जात हो। तब पढ़े लिखे नाहीं का, अनपढ़ ही? अरे अनपढ़ नाहीं ही तो हुओं खाना मिली, ठीक है, जहाँ रहबे भूखे न रहबे। और जौन घरा बना के रखे हो? पका खाए हो अपना। और तोहरो संतिया हम खाए लिए बा? हाँ, खाए ली। हम ना खाए पाए, ओका बताए होते तो ना बनाए होई तोहर संती। ओहो, ते तो अम्मो से ज्यादा कच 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 करत है। बहाई जाई खाना कि ना, अपने भैंस गोरू नाही कि डाल दिया बे। हाँ, पटीदार के नादम डालिया। पटीदार के नादम डाल, सुबेरा उठ के बनाइत है, ओका कुल नाई देखात है। जा बहिनी, ना दिमाग खा हमार, जा, हम काल आइब, ठीक है? काल आइब, आज चला आइब संझा का। अरे काम है भाई, तो हम संझा के कैसे चलाए? संझा कैसे चलाए? और जल्दी चला आयो, सुबेरे चला आयो। अरे जा दादा, काहे कचुआए है? हाँ, ठीक है। छोट ही, कहूँ बड़ी होती तो पकड़ कान हमार हरदम उखाड़े रहती। एक बोझ पैरा होइ गए, अब बिछाए के लेटब आराम से। का करत है भैया? यह पैरा लावे के नाम मत दिया। होई नाई का? अब एका बिछौना बनाइ लिया जाए, ठंडी में लेटा जाए। हाँ, होई तो गवा, लेकिन कह रहा नहाए धोए के तैयार होइ जाओ। ई का करे? लड़की वाले आवत हैं तुम्हें देखे खातिर। देख अम्मा, हम कहे न कि शादी ब्याह ना कर पाए, तो काहे के हमरे पीछे पड़ी हिस? तुम जवान होइ गए हो, का करबो? जवान होइ गए ना, तो कोनो जरूरी नहीं कि बियाह है करी। अरे, कम से कम कमाए खाए ते अपने हाथे गोड़े खड़ा होइ जाई। वो तोहर यार दोस्त तोरे उमर उमर के लइकन के शादी बियाह होइ गया और लड़कियों बच्चे होइ गए, कुल अपने पैरों पर खड़ा हैं। अरे ठीक है, हमरे लड़कन बच्चे तो ना है, और तो सब है। कही थे अम्मा, देख भाई, हमार मन नाय कहा थे बियाह शादी करे के यहाँ। कि कौन दूसरे जगह पसंद की है? हाँ। उल्टा ना बोलो अम्मा, मने महतारी हो, तू का यही मेर कहे चाहिए अम्मा? अब जितना लड़की दिखाई था उतना नहकार दिया था, तब और का कही? तोहरे समझ में अगर कोई हुए, तुम्हें जौन पसंद के हो, जौन बताए दो, तहाँ कराए दी। जब वो नीके नाय लागत थी, तावक पियनी घर देखावत थी लड़की, तब वो समझ में आई अम्मा? तब गोरहर लड़की कहाँ जाई देखे? गोरहर रहे और छल्ले फटाक रहे, कम से कम जींस टॉप पहिरे, मॉडल जमाना के लड़की चाहिए हम्मे। और वो सब आजकल के डेट में यहाँ ना मिली है। यहाँ कहूँ बाहर देख सुन के हम तब बियाह शादी करब अपने पसंद से, तू हमार टेंशन छोड़ दियो। जितना देखा उतना सब रिजेक्ट कइ दिया था, एको तरह समझे में ना आवत तब है। एको हमरे मन के भौते ना ही, तब कैसे ना रिजेक्ट कइ दी, तू बताई दियो। तब विदेश के लड़की लेबो? अरे विदेश तो बहुत लंबा है क्या अम्मा? उतना बड़ा ख्वाब ना देख सकी थे, पैसा चाहिए ओकरे लिए। ना हुए तो खेतवा बेच दे, चला जाई रसिया, रसियन ले आई। ना को काम धंधा करत हो, ना कुछो करत हो, कम से कम शादी ब्याह कइ देतन, हमार जिम्मेदारी खत्म होइ जात है। अरे ठीक है, तहार जिम्मेदारी खत्म होइ जाए। आखिर अबहीं तो मरे जात हो, बहुत उम्र पड़ी ही। जिंदगी कौनो भरोसा है भैया? अरे ठीक है अम्मा, पक्का होइ जाए। जिंदगी नाय भरोसा है, तो हम कही थे कि अब हम ही खत्म होइ जाए तो हमरे कौन भरोसा है, वो सब ना सोचो विचारो। और जब हमरे मन मिज्जा के मेहरारू मिली, ठीक है, तब हम शादी करब। तब कौने जमाना में तोरे मन मिज्जा के मेहरारू मिली? अरे मिली अम्मा, तू काहे परेशान हो? हाँ, जाई थे, थोड़े काम है, हाँ? जाओ। पता नहीं कहाँ रहि गई, आधा घंटा से इंतजार करी थे, आवे तो बताई थे आज। देखाते नहीं कहूँ। यहाँ का करत हो तू? अरे मने अड्डवे तो भूल जाती हो, हियाँ नहीं इंतजार करी तब कहाँ हुआ, गौवा किनरवा इंतजार करी? कौनो जरूरी है कि यहाँ जगह है और तो कहूँ जगह हुई? कहाँ चला जाई, तू बताओ जहाँ चला जाई। लेबई करो, इतना सर सिवान परा है, तू यहाँ मच्छर से आए हो, देह नछावे। मच्छर से देह नचाए आए हैं तो बचो तो हाँ ना। अबलिक सर सिवाने में यहाँ जाई, बस केहू देख लिए, तोहूँ मारे चार लाठी, हमहूँ मारे चार लाठी। हाँ, तहरो बतिया सही है। बैठो। उलाई है? का? खर्चा ना है हमरे यार। खर्चा ना है, तुमका अब हम खर्चा दी? आखिर कहि दिहू ना, मार दिहू बोली। नाही, बोली वोली नाही मरबे, लाया है ना पैसवा। हाँ, तब दियो, कितना लाई है? 10,000 लाए। ठीक है। 10,000 में तोहार बढ़िया खर्चा होई, 2 रोज चलायो। 10,000? तब? हाँ, हाँ, तो ऐसा ही ठंडी आए का है, स्वेटर लिए का है, जैकेट लिए का है, कुल सब सामान जूता ले लिहो। हाँ। तब? एक ठो बेल्टो ना है। दस्ताना ले लिहो, हाथ में पहने वाला। हाँ, हाँ। और मोजा वोजा कुल बढ़िया से लगाए, खीरो निहाइत रहे। अरे तब ठीक है। अरे, हाँ। तोहरे आदमी पूछत ना है कि इतना रुपया का करत हो? हमरे आदमी आदमी नाही पूछत है। हाँ। हाँ। हम्मे यार दिहा रहो पैसा, ठीक है? होए दे वही लायक, भाग जाई हम वीजा पासपोर्ट बनवाए के सऊदी। अब कमाई का ही बस शादी कर लिया जाए दोनों जने। हाँ, सदिया करबो हमसे? तब यार मने सदिया न करी तो तुमसे काहे खर्चा लिए थे हम? इतना मानित महाइत है। अब ही आज तू हमार देखत हो, अब काल जब तू हमरे घरे चली जाबो, तो हम तहार न देखब। हाँ, बतिया तहरो से। अच्छा, एक ठो बात कही। पूछो। गुस्साबो तो ना? नाही गुस्सा। अच्छा, एक हिसाबे अगर जोरो ना, हाँ। तो अतना अतना 10,000 दिहे हन ना, तो अगर जोरो तो तुम्हें ना कुछ तो 60-70 हजार रुपया दे चुके हो ना। ओहो, अरे करिया, अब 60-70 हजार तो तू देबे किहू। मने अब का तू गणित लगाइबो? गणित ना है, लेकिन ये सोचे के हिसाब से इतना दे चुके हैं। अरे तो ठीक है, आज दिहा ही। गटई सून है तहार। हाँ, सऊदी से घूम के हम्मे आवे तो ओकरे बाद में यहाँ एक नौलखा हरवे बनवाइब हम। सही? तब और का? मने यस ते समझे हूँ मैं। ठीक है, तो नौलखा हार हमें बनवाई दियो। बिल्कुल बनवाइब। हाँ, ठीक है। अभी जान लियो कि जुगाड़ लगाए रहो, तू हमरे घरे आवा जावा करो। हाँ, अम्मा से हमरे मेल व्यवहार पहले से बनाए रहो। हाँ, तोहरे मम्मी से तो बोली चाली तो चाहे जहाँ मिलत है तो ना प्यार से बलकारत है, हमहू बलकारित हन। हाँ। यहाँ कहीं चलो बहिनी का बोले, हम कहते हाँ चलो महतारी कहियो आई। हाँ। बहुत बुलावत ही पर हम जाते ना हन तब का। नाही तो वही में न जाओ। यही मेर के जावा करो, सेवा सत्कार कइ दिया करो, गोड़ वोड़ डबोर दिया करो। डपटोइहैं हमसे? अरे डपटोइहैं काहे ना, पतुआ लागत हो तो। हाँ। और सुनो, काल के दाईं मान के चलो कि अब वस तो काम होई ना, भगाए के लइ जाए के परी। और भगाए के लइ जाई, तब बादी में यहाँ ई ना हुए कि ई हमें ठीक ना आई ही। और सेवा सत्कार कइके अपने लंग जब किहा रहबो, तो कहिहैं बहुत ठीक ही पतोहिया, कौनो दिक्कत ना। अरे वो बात ना है, उन्हें तो देख लो कौन मेर का हम सेवा करब। हाँ, ठीक है, हाँ, ठीक। पिघल गए हैं बहुत जल्दी। ला पैसवा दियो, अब चली भौजाई। ठीक है, ले लो पैसवा, अब तो लेके आए हैं। भौजाई निकर जात है मुँहा से। अरे तू देखो ना का का कहो। अरे ठीक है। भुलाए झाले। है पूरे? पूरे है दादा। अच्छा चली, तो ज्यादा टाइम होइगा। ठीक है, हमहू जाई। अब फोन वोन टाइम से करा करो, तू फोन करन ना आई। तोहे ना टाइम मिला था तो हमें टाइम मिली, बताओ, घरे इतना काम रहा था तब का करी? अरे ठीक है, यही से तो घंटा 2 घंटा टाइम निकाल के वैसे मिल ली थे, फोने वाला का सिस्टम रखी? हाँ, इतना बहुत है। अच्छा चली थे, हैं? ठीक है, चलो हमहू चली थे। देखी भटवा फरा हो तो लाओ ले चली आज कलौजी बनाई। फरा तो बाटे, तोड़ ली। फरा है कई ठौरा। बहिनी, दे दो बैगन, कलौजी बनावे खातिर। कहाँ भाभी हमरे बैगन फरा है? अब फरा तो है, दे दियो। कहाँ फरा है? मने देखन ना, एक आध खाली लाग है का, वही तुहे दे दी। तोरे खाहू भरे ना होई। अरे होई जाई, दे दियो, तू बहाना काहे करत ही? ओहो भाभी, कहाँ है? देखन ना पेड़वा में, समनवे तो है। नाई देव, कह दो नाई देव, बहाना ना मारो। बहाना वाली कान कौन बात हुए? ना है तब का हो? जाओ, बाजारी में से मंगवाई लो। हाँ, मंगाई ले, बनाई ले। चली आओ, रोज रोज मांगा। अपने भरे खाइए ना है, अन्हा कान कहाँ से दे दी। कुल गोभी हमार सुखान चला जात है, तना मेहनत कइके हम बैठायन है। बताओ, ई इनका कौनो टेंशन ना है, गए मामा के यहाँ हुए बैठा है। आवे के जून इनका ना होत है कि हाँ, वहाँ से चली। का बड़बड़ात? का बड़बड़ाइत बाटे? हाँ। आई गयो कमाए के? हाँ, आई गयो। तू बताओ, हम्मे कहे रहो कि एक दिन में आई जा, तो कई दिन पे आयो है? 3 दिन पर। अब काहे 3 दिन पे आयो? जब काम रहत ना होए, काम तक रुके ना पड़ी। काम ना होए, काम ना होए, तोहार ऐसन कवन काम है, तू बतौतो ना हो। तो तू का जानब जरूरी है हरदम कि कवन काम हम करे जाइत है? अतना मेहनत से गोभी बैठाई, देखत हो कुल सुलगा जात बाटे या आलू झुरान जात बाटे, पानी वानी ना चली? पानी ना चली, मान लायक बाल्टी से पानी डालो। बाल्टी से लायक डाली? हाँ। बाल्टी से इतना ना हमरे गर्ज है। तोहार ना गर्ज है? हाँ, लायक बैठाई दिया ना तो इतनो ना गर्ज है कि हम बाल्टी से लेके आए 20 बाल्टी तब हम छोड़ी, ठीक है? अरे तो कहूँ घट ना जाबो, ठीक है? घटी ना जाबो, और तू का करबो? हम का करबे? और तोरे लगे हरदम फोन लगा तो बिजी कहाँ रहत हो तू? बिजी कहाँ रहत है? काम रहत है तो बिजी रहत है। हम्मे लागत है अलगवे बिजी रहत है, भौजाई उजाई पाई गए हो कौनो का? दिमाग ज्यादा ना लगाओ, ठीक है? दिमाग ना लगाई था, तू हर हमेशा फोनवा बिजी रहत है। मार जाबो, फालतू दिमाग खराब करबो तो। ना चलाओ। जब मोबाइलिए से काम है तो का करब हम? ना चलाओ हो तो शादी ब्याह कर लियो। अब मारब एक ठो भड़ाक से बस, दांत सब अंदर चला जाई। दिमाग ज्यादा खराब तो एक लाख सींच दियो बस। मशीन खराब है, वो सब ना चल पाए, बाल्टी से पानी ला ला डालो। और तू खाली घूमो। हाँ, हम घूमब। चलो ठीक है, खाना पानी आज कुछ बनायो नहीं। हाँ, तो कौनो बात ना है, जब बनाइबो तब खाब। अपने मन के तू करत हो, अम्मा पप्पा होतिन ना तब तुहका लतियौतिन। हाँ। ज्यादा दिमाग ना बताओ, छोटी छोटे रहो, न मारब कनपटा फूट जाए जुटते। हाँ, वह तो छोट है तब्बे तो, बड़ी होई तब तुमका बताए। हाँ, लाग बाल्टी में पानी भर के मान डालो। पानी ना, ओकर सींचो मशीन बनवाए। मशीन ना बनी भाई, पैसा ना। नाई बनी, नाई बनी करत हो। कुल पीट दी, बराबर कई दी, बड़ी काम है आज। ए अम्मा, का कूटत उटत ही हो, बराबर करत ही हो? बराबर तो करे थे, कहाँ दुल्हन आज हमरे घरे चली आई? अरे अम्मा, तो मेहनत करत रहे तो हम कहेन जाए हथवा बटाई ले। तब लाओ फोन ओन दी। रहै दो, हम कइ लेबै। अरे रहै दियो। हाँ। खायो आयो? खायन तब, और हाल चाल बढ़िया है? ठीक है अम्मा, हाल चाल। लेकिन रोजे ना आया, उतरो दुल्हन आज कैसे चली आई? जाने नाही। वहीं से देखे न है। तब एका पीटत उटत रहियो। तो हम कहन जाई पिटाई उटाई ले, बराबर करवाई ले, अकेले परेशान ही। हे, मैं एक बात कही? कहा? गुस्सा बा तो ना? ना गुस्सा है दुल्हन। अब चाहे आज करी, चाहे 10 रोज बाद करी, सब हमरे तो हुए। का कहा से दुल्हन, तहरे हुए? अरे अब तहार पतोहिया ना हुए तो हमरे तो भवा। हमार पतोहिया तो हुआ। हाँ। लेकिन तू का कहा थी? अरे यहाँ कही था न। अरे उनके निबरक पतोहिया लागो तो वही हिसाब से हमरो पतोह लागो दुल्हन। तब पतोह भएन तब आधा भए ना। हाँ, आधा तब हवा, लेकिन हमार नहीं, तोहरे घर के सवाल है। अच्छा, ये सब बात हटाओ। हाँ। हम या का बोला, कूटे पीसे बहाए दी था ना, और गोबर ओबर लाए का सही लीप के चिक्कन कइ दी। अब तो जाओ वहाँ खटिया पे गोड़ हाथ झुलाई बैठो, ठीक है? तो मने पूरा कमा कुल कइ लिया बा अकेले? अरे अम्मा, कइ दिया कुल है। ठीक है, तब करो दुल्हन, हाली हाली जाए। ठीक है, जाओ। हाँ, बस सही लीप दे, चिक्कन होइ जाई, तब और खुश होइ जाई है। अरे जल्दी आओ, तोहरे आए तो गए। तोहरे गोड़न तो जाता बान्हा, बैठो। लायू, हम मोटरसाइकिलिया लिए खाए। लाइन। हरवा? हाँ, हरवा तो लाइन। लाओ देखी। देखो। बाप रे बाप, 40-50 हजार तो मिल जाई ना? हाँ, मिल जाई। चलो ठीक है, केउ देख तो नहीं पावा रहा? नहीं, कोई नहीं देखा है, लुकवा के लाए हैं। तू परेशान ना हो, आज तो हमार मदद करत हो ना। काल के दाई हम तहार मदद करब। अच्छा। दरुहा सरपिया है सार, भले बियाह शादी तहार होइ गए रहा, मरद महात हइये ना है, का फायदा है ओकरे साथे रहे, कोनो फायदा है? नहीं। हमें दुबई जाए दियो, और हुआं से लौट के आए, ओकरे बाद में बस शादी कर लेब तुमसे। झूठ बोला था, भला शादी करबो? अरे झूठ का बोली था दादा, भरोसा ना है तुका हमरे ऊपर? कौन पता करो कि ना करो? 100% हम करब। आज तक तू हम्मे देखियो, ओकरे बाद हम तुहका ना देखब। जहाँ जरूरत पड़ी पैसा कौड़ी, अनेरे अजोरे हम खड़ा रहब। ठीक है तब। कदम से कदम मिलाए चलब, तू संकोच करबे ना करो, ना हमरे ऊपर शक करो कौनो चीज के। कौन पता है बाद में बदल जाओ। अरे नाहीं बदलब भाई, अबही पैसा नाहीं कमाई तब बदलबे नाहीं किहन, जब कमाए लागब तब बदलब? नाहीं बदलब। अब पैसा हो जाए तब बदल जाओ। अब भरोसा ना है तुका तो हले आपन ले लियो भाई, आओ का नहीं, ले जाओ। ले जाई? ले जाओ। चलो ठीक है, अब जाओ, नहीं तो ज्यादा देर हो जाई। ठीक है। हम ही रास्ता जाई तो तू घर से जाओ। ए, ओए। तू कहाँ रहो दादा पिछवा? चौराहा पे गए ना चाय पिए। हैं? इतना गहू बैग लादे कहाँ गई रहा? गए रहन अपने बुआ खिया, तो ऑटोया वाला उतार देस तो हम कहन चली जाई। अरे तो मने पैदल है, तू का फोन नहीं लगावे चाही हमरे लगे? मने हम तोहार नंबर लेके घूमी था। हम तो चाहित है हमार नंबर ले लो, लेकिन तू ही पीछे रहत हो। अरे ले लो नंबर, बतवाओ तो आओ की हो। बतवावा करब? तब और का? मने गउँवा में बेइज्जती होई कि नाही? आखिर ई बताओ, जब केउ जान पाई तब तो बेइज्जती होई, जब केउ जानी ना पाई तब बेइज्जती कहाँ से होई? हाँ, तो बतिया तो सही कहा था। हाँ। एक बात बताई? बताओ। चाहत तो हमहू बहुत दिन से रहन, लेकिन तुका अंदाजत रहन कि कैसन हव। अरे मने हमरे में यहाँ कौनो एक डांटे पे तू एकदम डराए जात रहो। तब मने बताओ, कब्बो हम जबरदस्ती किहन तोहरे साथे? नाही, कब्बो नाही करे। 2-3 महीना से हम तोहरे पीछे लाग हन। हैं? कि आज नाई तो कल, काल नाई तो परो, तोहरे हाथ इहे आजमावत रहन। अच्छा, ये बताओ, हाँ। कहूँ से तो नहीं चक्कर वक्कर है तोहार? कसम से कहूँ ना हमार चक्कर वक्कर है दादा। आय? हाँ। हम चाहे था हम जैसे प्यार करी वैसे हमार शादी हुई जाए। तो कौन दिक्कत है, शादी हम कइ लेब तुमसे। लेकिन गउँवा में है तब कैसे होई? अरे गउँवा में यहाँ हियो दादा, जब सदिया करे के होई तब मेरी झाल में चला जाई, कइ लिया जाई हो। तो घरा वाले ना माने तो हमरे फेर जनते हो कितना टेढ़ बा। उ टेढ़ है तो मानी कैसे ना, जब मियाँ बीबी राजी तब का करिहे काजी, उनके माने का? तू खाली हाँ हाँ भरो बस। कहो कसम भगवान, हम और कुछ प्यार नहीं करे। अरे तहार कसम कहूँ ना हम प्यार वार करी त्योहार वार। सही में ना? तब और का? ठीक है, कैली था, लेकिन कहूँ करे वाला ना धोखा वोखा ना दिहो। धोखा कौन जरूरी, हम दिए गई हैं। हाँ। मोबाइल लिया ही हो? हाँ, हम लिहे ही अपना वाला। हमरे मिस कॉल मारो, आज मोबाइल हम चार्जिंग पर लगाए आए। लियो नंबर देबो तब तो। गए, गए घंटी। हाँ। सेव कर लिहो, जब हमें टाइम मिले तो हम कॉल करब, हाँ? नंबर अब जान से का लिखब? का? जानू। हैं? हाँ। हमहू लिखब लव। लव? हाँ। अरे तब तो मजा आए, ये जानू और लव ना? हाँ। बैठ लो, चलो अब छोड़ दिया, कौन दिक्कत है, जब हमरे तोहरे बिना मिल गवा गए तब। कितना दूर है, चली जा। ना है तो हम पैदल तुमका एक अंगुन ना चलाई दिया। तो बैठो। चलो, मोटरसाइकिल। ठीक है। वो देखो, हमरे होते हुए यहाँ पैदल चली हैं। चलो, मजे मजे ले चले। अरे डरात हो? अरे थोड़ी देर में पहुंचा जाए। आज मोटरसाइकिल से चली थे, काल चौपहिया से घूमा जाई हो। धीरे धीरे चलबो तो थोड़ी देर में पहुंचा जाई, तो बतुआए तुआई लिया जाई। हाँ, हम बहुत बढ़िया दिमाग बताई तू। अरे, का? हम दुबई जाए वाले हैं। बे बच्चल, दुबई उबई का करे जाबो? दुबई जाबे पैसा कमाए, पैसा कमाए का। नाही, तू हिये रहो बस, हम देखा करी तुहैं, और कहूँ जाए वाए नाही है, समझो कि नाहीं? तो हमरे खर्चा उर्चा घटी तब? तो हमरे रही तो हम दे देब, कोनो दिक्कत नहीं है। हैं? हाँ। हाँ, तब ठीक है, ठीक है। ठीक। बहुत जुआँ काटत है, लाई जुआँ मारे वाला दवाई। अब आहे कुल लगाई ली, जुआँ कुल जाए मार। ला अम्मा, हेर दी जुआँ। तू कहाँ दुलहिन, आज अहरिया चली आई? चली आइन, बैठी रही तो हम कहेन जाई जुआँ हेर दी। तब हेरा। हाँ, ला हेर दी। तनी ओत्ते हुआ बैठी। अरे, बैठो। और कहाँ भलिया चली आए? ठीक है, खाई वाई अम्मा? खाएन, कौने कमवा से आए रहा दुलहिन? आए रहन तोहरे लगे। कौने कामे से? ऐसे आए रहन, काम वाम ना रहा, घूमे आए रहन, घरा काम वाम कइ लिहे रहन, त जाई घूम आई अम्मा लगा। ठीक है, तब रोजे चली आवा करो। हाँ। अम्मा, तोहर लड़कवा कहाँ गवा? हमार लड़कवा? हमार लड़कवा का करबो दुलहिन? याद आवत रहा, इसीलिए हम कहेन जाई देख आई हैं। हमें लड़कवा की याद आवत है, बहुत याद आवत है तुम्हें। तब? लड़कवा से का करावे के हमरे? अरे रहा ऐसे काम। उ लड़कवा गा है मामा के यहाँ। का करे मामा के भेज दी है? तब का करे, यहाँ एरवा टहरत है, कोनो काम ना धंधा। तब बुलाई ले अम्मा। हमें लागत है हमसे ज्यादा तुम्हें फिकर है। अब फिकर ना होत तो कहते ना अम्मा। तो कौने चीज की फिकर है? बहुत मुहात है मेरे लड़कन का, का? तो मुहाए थे तब्बे तो कहन है। बुलाई ले, बहुत याद आवत है, देखबे। अरे आई तब देख लिहो, तू जुआँ हेरो, बहुत जुआँ काटत है हमरे माँ। हेरी थे जुआँ। है ना अम्मा? ना है जो? ना। तब रहे दस करो, बरवे बांध दियो। हाँ, लाओ, जुरियाई दी। जुरियाई दी। तब रोजे चली आवा करो दुलहिन, टहरे घूम जावा करो, हैं? हाँ, ठीक है, अम्मा, अइबे। कमो होई गे रहा, सब केरे त हम कहेन जाई घूम आई। रोजे चली आवा करो। ठीक है। लाओ किला चरवा लगाई दी। बहुत छोट है किला चरवा अम्मा। तब जाओ फिर काल आया कि यहीं रहे के इरादा है? दिया खाली तो लड़का के बुलाई लियो तब जाई। अब इतना जल्दी ना, 2-4 दिन में बहुत टाइम लागी लड़का के हमरे। तब बतायो ना, जाई थे। हाँ, जा बताई, तुम्हें बताओ, लागत है ज्यादा जरूरी है ये सबका। चल दिए थे एक जने हमारे घरे रोज। हे अम्मा, तुमसे एक बात कहे खातिर भुलाई गए रहे। कौन बात दुलहिन? तोरे घर आए थे, तुम्हें बुरा तो नहीं लागत है? हमें कौन जरूरत है बुरा लागे का? और आवत है दुलहिन, हमरे घर के काम धंधा कराई दे, तो कमो हमार हाली होइ जात है। तू रोजे चली आवा करो। हाँ, तोहार पतोहिया होई ना। पतोहिया हो हमार? हाँ। एमे पतोहिया कब से बन गई दुलहिन? कब से बन गई, तू नहीं जानत हो? आज सुनी था तोहरे मुँह से कि हमार पतोहिया बन गई, तो हमरे लड़को के बिहावो नाहीं भा है दादा। हमार आदमी तोहार का लागत है? लड़का लागे दुलहिन। तो एक हिसाब से जान लो तोहार पतुआ लागित है। हाँ दुलहिन, वही रिश्ता से तो पतुआ लगबे करो, सही बतिया कहत हो, का हमें भूले भटके रहन। तो तू ऐसे भुलाई जब हम जाइत है। ठीक है, चलो रोजे आ जाओ दुलहिन, ठीक है? ठीक है। ए, तो हमरे घर गए रहे तो पूकी का मारत रही? सुनो ही। हम तूसे नाई बोली थे बस। आखिर काहे गुस्सान है? वैसे गुस्सान है। काहे? का वजह है? ना फोन करत हो और लगाई थे तो उठौतो नाई हो। जब तुका नाई बतुआ रहा तब तू का करे लालच दिहे रहो कि हाँ तूसे हम शादी ब्याह करब, ई करब, ऊ करब। मोबाइलिया हमार हैंग करत है, उठते ना है फोनवा। एक एक बहाना रोज बताए रहत हो, रात भर नींद ना आवत, ठीक है? रात भर नींद ना आवत तब का करी? अरे, तहार भैया यही सुनत है। ऊ इतना गहरी नींद में सोवत है कि वो जानी नहीं पाई है, ठीक है? सुनी नहीं पाई? नहीं सुन पाई है। चाहे जाओ, जाई जगाई। ऐसे चाहत हो फेरो? हाँ, अब देखो। जगाओ एक बाजी। हे भैया, हे, देखत हो, जान पे बेहोश है। बैठ जाओ, बैठ जाओ। ए, का? तब का करी, मोबाइलिया ना है हमरे लगा। मोबाइलिया ना है? और का? लियो, हमार वाला ले लियो। तहार ना लेबे यार, तहार ले लियो तो तू कौन मेर बतवाबो? तब चलो खरीद दी। पैसा रखे हो? हाँ है, 5-5 हजार के मिल जाई। हम 5000 वाला नाई चलइबे। तब कै हजार वाला चलइबू? लइ लियो, काम चलाओ, फिर लइ लिहो। महंगा मोबाइल रहा है, कम से कम नाई ज्यादा तब 20-25 हजार वाला। अतना महंगा चाही तुमका? तब का? तो तू रोज बतुआबो? तब और का? अक्को मिनट फोन कटे ना चाही। नाई कटी यार, मने हम नाई मोहाई थे तुमका। तो एक काम करी थे। हाँ। अपने भाई वाला मोबाइल चुरा के दे दी था। हम कह दी, कुछ कहिए तो हम कह देब कि हम का जानी। कह दे सोवा रहे तू परा ही रोडवा पर, यहाँ तो कौनो उठाए ली। हाँ, उहे तो। दे दे, दे दे, बस निकल ली हम चुप्पा। जाओ ना, जाओ। कहाँ रखी है? याद दिया। निकालो। अरे, अब देखायो ना, एमे जो सिम है निकाल लिहो। सिमा निकाल के फेंक दे, हम आपन सिम लगाई। हाँ, और कवर ओवर बदल दिहो। सब बदल के जाइन न कहीं कि कहाँ से लाए हैं। हाँ, ठीक है। अब नहीं ना, ये मोबाइल बेच देबे, दूसर मोबाइल ले लेबे और रुपया लगाए के। हाँ, ठीक है, इहो कह सकत हो। हाँ, जानी न पइहैं कि कहाँ गवा, कहाँ ना आए। ठीक है, भाग चलो, नहीं कहूँ उठी जइहैं तो मारी डरिहैं। हे सारे, सुन रे। सोवा, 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 रह दियो। कंधा से निकल जाए, नहीं तो मुँह मार खाई जाए। अरे राम, बहुत बड़ा दर्द करत है, इतना थका लागत है कि का कही, काम धंधा करत करत थक जाइत है। अरे बाप रे। का भा काकी, तबियत नाहीं ठीक है का? तबियत नाहीं ठीक है, बड़ी थका लागत है, बड़ी काम करे पड़त है। बैठ जाई? हाँ, हाँ, बैठो। का भय बा? कहाँ चली आई आज यहरिया घरा? अरे चली आयन काकी ऐसे घूमत घूमत। नीक किहू बहिनी, चली आयु तो। तो का पिरात बा? हमार गोड़वा बहुत दर्द करत है। तो लाओ दवाई दी। दवाई दो। हाँ, नहीं तो दवाई वाई खाई लेती हूँ। दवाई दो बहिनी। लाओ दवाई दी। बहिनी, दबावत है तो बहुत आराम मिलत है। अरे तब दवाई तब आराम नहीं मिली। तोहरे नाइत हमरो पतुआ होते तो कतना नीक रहत। तो काकी, अम्मे दुई राय कवन है? कोनो दुई राय है? मने कहे था कि हमरे लड़को के दुल्हनिया होते तोहरे नाइत तो बहुत बढ़िया रहत, बहुत आराम मिलत हमें। तो कोनो दुई राय ना है काकी, होई जाई, कोनो दिक्कत ना है। हाँ। कौन मेर बहिनी होई जाई, कतना रिश्ता देखेन ओका एको पसंदे नहीं आवत है। कहाँ से पसंद आई जब हमरे बात है, हमसे करे नाती कितना ही करत हैं, पसंद नहीं आवत है। नहकार दियत है बहिनी, बहुत जगह देखेन, का कही। अरे तो का अब है काकी, कहूँ मन पसंदे करबे होइहैं। हाँ, जनती पूछन रहा कि कहूँ चाहत हो तो बताओ, कहूँ दूसरे जगह देखे हो तो, तो कहत है कि नाही, अभी बिहावे ना करब। तुमसे शर्मात होइहैं। हाँ, नहीं पूछत होइहैं। और ठीक है अम्मा? और ठीक है बहिनी। अच्छा। तब रोजे चली आवा करो। गोड़वा दबावे? गोड़वा ना, वैसे काम धंधा में हाथ बटाई दिया करो। तब बुलाए लिया करो, जानत हो हमहू अपने घर के अकेले ही। तो मने हम बुलाई तब अइबो, अपने मने से ना आ सकत हो, काकी लागी तब। चलो ठीक है, चाहे आज आई चाहे कल आई, आई तो अइबे करब हम। आज आई चाहे काल आई। तब? ई तो कोनो बात नहीं बाबा। जाओ काकी, मने घर के बगलिया ही, चाहे आज चली आई, चाहे कब्बो चली आई। हाँ, ठीक, ठीक। समझ नहीं पाऊ। हाँ, नहीं समझ पाए ना बहन। लागत है बुढ़ात ही तो बुद्धियो कम होत है। कहा। ठीक, अम्मा, हम जाइत है ना, हमार भैया बोली अब कौनी ओर से आई। बैठा हो, ये अम्मा काहे कहत हो हम्मे? तो काकी का अम्मा नहीं कह सकी था, दोनों बात एक है। ठीक है, और का कह सकत हो बहिनी? जल्दी फिर आइबा। हाँ, रोजे आवा करो। हाँ, ठीक है। ठीक है। जाओ दादा, तुम मिटाई देबो, एकदम लागत है। घरा का करे बलाई? जाने नहीं। हाँ। घरा कोई नहीं रहा, एकरे पाए तो है यहाँ बुलाए लिहा, ठीक है? अच्छा, अच्छा, ठीक है, बैठो, बैठो, बताई। बताओ। सब काम होइगा, लेकिन मामला गड़बड़ात है यार। काहे? 10,000 रुपया कम परत है बीजवा में यहाँ। 10,000 कम परत है? तब? तब ओका कते काहे टेंशन करत हो? अब टेंशन है ये है, अब का बताए तुमका, 10,000 खती मामला फंस जाई, जाई ना पाई दुबई हम। हाँ। तो टेंशन ना, हमरे होते हो तू टेंशन करो तब तो बेकार है। तो का करबो बताओ? या देखो, हम या गोड़े में पायल पहिने हन। हाँ। और ये 10,000 के बिकाई जाई, ठीक है? सही? हाँ, और 40,000 दिहन ना है। हाँ, हाँ। वका तो रखे न होबो। तो 40,000 वो, और 10,000 ही, 50,000 होइ जाई। 50 तो होइ जाई। अब एका का बोले बेच लाया हो और पैसा इतना होइ जाई। अब एका लइके पैसा 40 और ये 10 ही, 50,000 होइ जाई, बढ़िया से पहुँच जाबो सऊदिया, ठीक है? पहुँच तो जाबे। हाँ। लेकिन का बताई यार, मना नाय कहत है जाए के हमार। काहे? अब तोका हम देखे के पइबे ना करब, वह देखित है दिनों रात। मना तो हमरो नाय लागत है, जब से सुनेन कि जात हो। नाय जाबो तो हु बेगर नाय चलाऊ है, ठीक है? अरे अब कहाँ चलाऊ है? देखो, अबही पैसा कौड़ी कमाइत नाय है, तो गाँव समाज के आदमी कहिहैं कि हो फलानी मेहरारू क फलनवा भगाए ले गवा। और जब काल के दाईं पैसा रही, तब तू चाहे हमरे घरे रहो तो केउ कुछु ना कहाई जाई। अरे तब क्या काव कही, तब डर के मारे कहबे ना करिहैं। कहिहैं जबर है, पैसा वाला है, सऊदी दुबई रहत है, और पैसा भर के थनवा से ना पिटवाई दी अगर कुछ बोलब तो। हाँ। निकल जाने नाही। हाँ। उतना दूर रहबो तो का से? ये आजकल जो मोबाइल चल गवा है, वीडियो कॉल तो बतवाए के होई। अरे हाँ, वो करेजा, जानिन नहीं पाएन हम। ठीक। जाना करो। अरे अब तू ही बताई, बहुत कुछ नाई जानत रहेन। ठीक है, तब्बे तो जान पाएन सब चीजिया। हाँ। अच्छा, एक काम करी था, अब जाई तो नहीं तोरे घरे केउ आई जाए। हाँ, सही बात है, कोई आई जाए तो कहे, "दादा, ये का करत है यहाँ?" अच्छा, जाई थे। ठीक है, जाओ, और का। दादा, गोड़ हाथ धोए। अरे, जल्दी आओ दादा, एक तो तो गए। घर के पिछुआरे बलवाए लियो, कहूँ पिटवाए उटवाए दियो। हाँ, तो कोई पीटे लागी घर के पिछुआरे। अरे, मने कहूँ देख लिया, कहाँ ये का करत है यहाँ, तो पीटे यहाँ के आई? अरे, तू तो जानत ही, क्यों ना आई? तब और का, बहुत जने ताड़ा करत हैं अपने सबका। ओ, व्यवस्था हो पैसा? हाँ, हमार बुढ़ऊ भैंस बेचे रहे 50,000 का, हमके चोराए लाए हैं। पूरा 50,000? हाँ। अरे लाओ, तब तो काम होइ जाए 50,000 का। ले, लुकवाई ले, चल दे से कहाँ कोई दिया। गिने कौन जरूरत है? लुकवाई ले। है ना 50,000? हाँ। अब हे, का? हम जाई थे दुबई। तब कब अइबा? अब जाना तो वही 3-4 साल लाग जाई। हाँ। तब फोन ओन करा करे। अब फोन करब, ठीक है? और ओकरे बाद में यहाँ ना जाब कमाए, तब दिक्कत ना होई? ना जाहो कमाए। अच्छा, अब जाई था, नहीं केउ देख ले तब परेशानी हाँ, होई। ठीक है, जाओ। वैसे मना नाई कहत है तुमका छोड़ के जाए, लेकिन का करी, मजबूरी है। तो पैसा खातिर जाही के पड़ी। कोई सोचत अपन परिवार छोड़ के जाई? चलो ठीक है, जाइत है। हाँ, ठीक है। तू भाई रुक के आयो। हाँ, हाँ। हे। का? अपने घरे बुलाए लिहो है और तोहरे अम्मा देखें तब? अरे तो बुलाए लिहो तो इतना चिल्लाए वाली कौन बात है? अम्मा हमरे ना आई ही। कहाँ गई थी? गई ही वह पैसा वैसा व्यवस्था करे। पैसा के व्यवस्था करे? तब और का, पैसा के व्यवस्था ना हो पावत है यार, का बताई। कतना भाव? कम परत है वही 40,000। 40,000? तब? तब का करी, जौन रहा जौन दिहा ना। अरे जवन रहा जवन दिहो, तो कुल मिलाए के चल से पुरियात है, वही व्यवस्था ना हो पावत है, लागत है ना जाए पाए दुबई। ना जाओ, रहा दे। अरे ठीक है, ना जाब तो इहो सोच लियो कि फिर तो तू आयु ना पइबो हमरे खिया। ये बात है। और का, कहाँ से आए पइबो जब पैसा रहबे ना करी? अब अम्मा से जिद करब कि हम उन्हीं से शादी करब, तो फिर चिल्लइहैं, कहिहैं गाँव में यहाँ आओ तू शादी ब्याह करे जात हो। और जब पैसवा रही कमाए के देबे दबाए के पैसा, तब कहिहैं जौन मर्जी तौन करो भैया, जौन तू कहो तोहरे मुँह से शुभ है। बात तो तोहर सही है। एक काम बताए? सब कुछ तो तुमका अब हम दे दिए ही। हाँ, हाँ। अब एक ठो खाली हमरे घरे गाड़ी बचा है। अरे काव तो हम्मे राज रियासत दे दिहो है। मोबाइल दे दिहन, पैसा हमेशा उठाए उठाए दे दिहन तुमका। तो 1000-2000 दियत रहे तो मने तब से 1000-2000 में कै रुपया दियो, वो कौनो पता है, गिनती है? अरे ठीक है दिहो, तो अभी बताओ, जौन कुछ हमरे रही, उ तहार ना रही? हाँ, वो तो सब ठीक है। तब हम नाई कमात रही तो यही दिहो। हौसला मार के कि तोहरे इतना देखी था, सब चीज है, कौन चीज का दिक्कत है ना, लेकिन वो कुल बात छोड़ो, लियो चाबी पकड़ो, हमार भैया गए बा कहूँ। अब जाओ गाड़ी ले लियो, चला जाओ, ओका बेच लियो, 40 नहीं 50,000 के बिकाई। अच्छा। हाँ, अब बेच के और चला जाओ। सऊदी। आराम से, हाँ। टेंशन ना लिहो तुम। कितना हमें मोहात, तुमका छोड़ के जाए के मन नाय कहत है हमार, पता नाय काहे। अरे तो हमहू मोहाइत, लेकिन अब का करी, कैसे बात बात हुई? भाग बौड़ही, वीडियो कॉल बात ना हुई। लेकिन जल्दी चला आयो ना। 3 साल के सब कहा थे, 3 साल ना रुके उके। अरे रुके के परी, ना रुकब तब फिर ज्यादा पैसा भरे के परी, तब पैसा कमाई जाए थे कि पैसा भरे जाए थे, तू अपने सोचो। तो 3 साल के बाद आइबो? तब बाबू रहे के परी 3 साल कम से कम। अब तू जाओ नहीं, अब अंदर घूम आई जाओ। हाँ, हम जाए थे, तू चला जाओ गाड़ी ले। अब अपन ख्याल रखियो, आए? हाँ, ठीक। ठीक। चाभी पाई गए ना, बिन्ने बेच दी बस, पैसा इकट्ठा होइ जाए, निकल जाई दुबई। ठीक। ए अम्मा। का हो दुल्हन? एक महीना से फोन लगाई तो फोनवा काहे नहीं उठावत है? के? हमार आदमी। तोहर आदमी फोन नहीं उठावत है तो तू जानो, हम का जाने मा काहे नहीं उठावत है। वो तो हम जनबे करब, आदमी हुए ना हमार, तो हम जानब। हाँ, तू नहीं जानत हियो? तोहार दोनों जन के मैटर हम का जाने? वो कोई दूसर ना हुए। हाँ, के हुए? तोहार लड़का। हमार लड़का? हाँ। हमार लड़का तोहार आदमी हुए? हाँ, हमार आदमी हुए। हमार लड़का तो सदिये ही नहीं भा है अभी। वैसे आवत रहन, बनावत चुनावत खवावत रहन, वहाँ माटी वाटी पाथन सैतन लीपेन। अरे तब तू निबरे के पतोहिया रही, तब आवत रही, मम्मा करत रही, तो हम कहन कि बहिनी कह दियो, हम तो नहीं जात रहन बुलावे, अपने आवत रही। अरे तो हमें मोह रहा, मोहब्बत रहा, तब्बे तो हम आवत रहे। अरे तो पतुआ हमरो लागे तो हमहू कह देत रहन, दुल्हन आई हो तो कह दियो। अभी नहीं जानत हियो, सऊदिया गए हैं तो वैसे नहीं गए हैं, ठीक है? 50,000 उन्हें दिहन तब गए हैं। 50,000? तब और का, तब गए हैं सऊदिया, अब भुलाई गए हैं। एक महीना से फोन लगाई थे, फोनवा नहीं उठावत है हमार। काकी। का हो बहिनी? तोहरे लड़का के ऊपर बहुत तेज गुस्सा लाग है। कौने चीज के गुस्सा लाग है? कहे हम जाए था सऊदी कमाए, और तुका वहाँ से खर्चा दिया, तुसे शादी करब, और आज एक महीना डेढ़ होइ जात है, एक फोन नहीं उठावत है। लड़का को तो अभी सदिये नहीं भा है बहिनी, तब तू का हक जतावे आई हो? हक जतावे आई? वादा कई का हमसे गा है। हाँ। अभी एक्के जनी रहे, अब तुहूँ होइ गए। ई का? इनहू हम सुनत सुनत हमार कान पिराए लाग, मूड़। का कहत हूँ, नाहीं समझ पाइत है। इनहू कहत है कि तोहार लड़का, मतलब, कहाँ है, मैं बात करे के हैं, शादी करे के हैं, तुहूँ कहत ही, केके सुनी, केके ना सुनी। कहो भाभी। तब बहिनी, कहा रहे तुमसे प्यार करी थन, हम मोहब्बत करी थन, तोहरे बगैर रह नाहीं पाए। तै के एक महीना से फोन लगाई थन, नाहीं उठावत है। तोहार शादी बियाह भय बाटे, तब तू का प्यार मोहब्बत करत हियो? अरे बहिनी, कहा नाहीं है। कहा नाहीं लाग जात है दिल। दिल लाग जात है दादा, का बताई दी, इतना कुल हम अपन घर इनके पीछे फूंक दिया, इतना हरामी ये निकले। इतना इतना पैसा दे डारे हैं, तबे तो गए हैं सऊदिया। का हुई दुल्हन? तोहार लड़का फोन ना उठाते, हमारा कथा मोबाइल वाला पटक दी, फोड़ दे। अरे बाबा, तहार का दिक्कत है, हम नाहीं जान पाइत हैं। कहीं ना बतवावे, खर्चा पानी देवे, इतना पैसा दे दिहन गए हैं, वहाँ ना फोनवे नहीं लगावत हैं। ये भगवान हो, इतना ये कुल खिलावत रहे, इतना हरामी निकला कि का बताई। तीन जन का फंसाए रहे। का करी बहिनी, फोन इहे मेर संस्कार उन्हें दिहे हो। लगाए तो उठौते ही नहीं। लगाओ, फिर से लगाओ। हेलो। हाँ अम्मा, पाए लगी। खुश रहा बच्चा, फोनवा नाहीं लागत रहा, लगावत रहे। अरे वो बैलेंस नाहीं रहा। बहुत झूठ बोलत हूँ कि फोनवा नाहीं लागत है। या तीन तीन जने घर आए हैं, का कहत हैं, का सुनित हैं? के हुए? बाबूलाल के बहिनिया है। हाँ। और या निबरे के पतोहिया है। पिपरी दुलहिन ही। कहत है कि तोहर लड़का से मैं शादी करे के है। ओहो, मने ये सब कहाँ रहत ही, हम पहचानते ना है इन्हें सबका, कहूँ दूसरे गाँव रहत ही का? अपने गाँव में तो हुए सब है। बे अम्मा, तुहूँ मुरखैली की है, मुहारे भगाओ मार मार के। हमार लड़कवा कहत हम जनते ही नहीं है सबका। हमरे लोग का नहीं जानत है? नहीं जानत। लाओ तो फोनवा, लाओ तो, लाओ फोनवा। हेलो, ला के फोनवा चालू है, बतवा। हेलो। हाँ। ई बताई दियो, नला पहिया आयो रहा, 50,000 तुहे दिहन ना कि नाई दिहन ना, हाँ? अरे नला पहिया तो वैसो आदमी पानी धानी पिए चला आवत है, तब तू पैसा बांटत फिरत है। भाभी, तू हुआं से बहल अब तू कहूँ आई गयो ना लौट के, तो तुहे हम जुतवे से मारब। अरे, ठीक है? चलो, ठीक है। सैंडल छोड़ के जूता तहर स्वागत करब। धोखेबाज। न जान न पहचान, मैं तेरा मेहमान, आई शादी करे। वैसे पता नहीं का बतुआत हियो। कमीना है। जाओ, सब कमीना मने सब जिंदगी में ताकत है। बड़ा नीक तहार लड़का है, देखा ना, आयो तीन तीन जन का फंसाया है यार, और भागा है अपना। हमार लड़का नीक है, तोरे लोगे लायक तोहर कटैया दबाई, तोरे लोगे लायक नीके रही तो का करे हमार लड़का फंस गई रहा। तहार लड़का बड़ा नीक लगता ही रहा, छछुंदर निहाय। चल दिए थे, हम बच्चे।